हो झूठी खाई थी कसम जो निभाई नहीं। का सारे काज मिले तो आज करे लड़ाई ना दिए का सारे। का हो? कहो प्रधान जी, बड़का भारी लड़ाई है, तो घरे जाके देखत है, तू हियाँ रहबे न भयो, और तू आज हियाँ बैठा हो। पहली बात तो तमीज से बात करो। कौन तमीज से बात करी? प्रधान के पावर तू जानत है, वैसे पहले आ घरा चाटत रहो, ओकरे बाद अब आके हियाँ बैठा हो, अब हमें तो वहीं हेरे के पड़ता है। अरे तो कमवा तो बताओ, कितना करता हवा आई के? अरे हुआँ जाके रहिया चपा दे, एकर मतलब ई ना है कि 2 साल हम परती करे रहन खेत, तो वहाँ जाके चार मनई आवत जात रहे, काहे रोड में पता है? अरे तोहरे गौना वाले कहीं तो पटाऊ ना हम, तू अरे तो केहू कह दिया तू बड़का भारी हमरे खेतौनिया में जाके रहा पर और कौन कहीं पटाई? आखिर तू खेतौनिया में देबो तो रोडिया जाए कौन कहीं? ई लठिया देखता है, एका तोरे हम चाप देबा बड़का भारी। देखो भैया, कोनो चीज हम अनलीगल नहीं होता है तोरे खेते में। तो का होता है, वहाँ जाके पटा दे। रोड जो जात है तो गाँव के जौन बा विकास हुआ है। ये हमा सम्मा सबका सहयोग करे के चाहिए। रोड एक जने के ताई नहीं हुआ। ई सब का आवाज धरे आओ हियाँ? ई जौन बा तोहरे गाँव के जो का उ रोडिया चाहती है, मतलब उ सड़किया जौन पटाई है? हाँ, चक्रोटवा। हाँ। वही आवा रहे तो नक्शा उक्शा जौन बा, एका बनाई नहीं। देखो सुनो, ई नक्शा के मार के भोसड़ा, एका कुछ ना पटायो, पहले सुनो, पहले सुनो, हम जौन सड़क जौन जाए पटाई है, ओका सही करो। पहली बात तो कायदे से बात करो, गारी देहो ना, प्रधान पावर तू नहीं जानते हो। तो प्रधान, ई बताओ कि प्रधान के पावर आज दिखाओ, हमरे साथे आज चाटत रहो कुलिन। अब आज प्रधान के प्रधान नहीं तो प्रधान बन गए, हम तो नाली साफ करी हम। यका नक्शा बनवाइस के तुम्हें बताओ कहीं की यका। अरे कहाँ पटीदार और के कहीं से? ओकर नाव बताओ सारे को, का अब्बा जाके कोई बहन बिटिया माता रिया कह दिया अब्बा। पेल दिया वही ला। तू बड़का लड़ाऊ भा बाटे हुआ आए के। मतलब? बहन के मन होए प्रधान का चढ़ लेबो। प्रधान की मजबूरी नहीं समझते हो तू? कवन मजबूरी? अरे हमें सबका साथ लेके चले के पड़ा। तू हमार मजबूरी ना समझता हो, तुम्हें जिता देन तो का मतलब इवा बड़का भारी तू लड़पकड़ी बन गया हो? देखो पहली बात तो कायदे में बात करो, बार बार मत यार गारी देता है, वही कायदे वाली, ओकर नाव बताओ पहले हमें बस। हमें अरे नाव का तोहरे गौना वाले यहीं और के? अरे गौना में बाटे के, हमें नाव बताओ। अरे हाँ, वही तोहरे पटीदार जौन वो लौंडा है और के। तो अब नाव उनका हम नहीं जानित। पहली बात हमें लगे दरखास्त आवत रही, पूरा राजस्व के टीम ओमा आई रही, लाग रही। कौन रहा पटीदार जौन तोरे लगे आवा, एका बताओ बस। इतना खौसियात है, तोहरे पटीदार निहुरी रहे, जाके उनसे निपट। चला उनसे तो अब हम निपट लिया बा निहुरी, ससुराल उनका सोच कह दिया हम। हाँ, हाँ, सोच कह दिया। और सुनो, तोहरे खिलाफ हम जाके आरटीआई डउबा, आरटीआई। और जाते हैं, हाँ। ये ऐसा आरटीआई मेरे खिलाफ अरे दादा रे। आज नौ बताई ससुरो का, तोहरो बताओ प्रधान जो ना हमें साथ में चटक दो, अब आज बड़का भारी लड़ाऊ बन गया। देखो, गाली ना दे, चला जाए, इज्जत यहीं बा। अब ज्यादा बोलबो तो हटा दिया तोरे। No, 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 no.